सब बहिनिन से प्यार भरा नमस्कार। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनावत ही। आप सब कहानी आनंद पूर्वक सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला अवसान मैया की जय। एक गांव में एक बूढ़ा रही, उनके एक बेटवा पतवा रहेन। बेटवा बहुत मानत रहा अपनी महतारी क। अब बूढ़ा अम्मा सीधी बहुत रही, पूजा पाठ में बहुत मन लगावत रही। चाहे पतवा कुछ भी करे, लेकिन पतवा के आगे पीछे नहीं जात रही, न कुछ लिए दे जात रही। अपन कुछ न देखें, जौन पाए जाए तौन खाए पी लेत रही, कबो कुछ नहीं कहत रही पतोहू का। तो एक दिन बेटवा कतो से आवत महतारी से कहे लाग कि "ए माई, ए माई," कहीं, "का?" कहीं, "चल तू, तुका गंगा नहुआए लाई।" तो कहीं कि "हाँ भैया, गंगा नहुआवे ले चलबे?" कहे, "हाँ, तू इतना पूजा पाठ करत हू, अब बुढ़ाए गया, चला तुका गंगा नहुआए लाई।" तो मेहररुओ सुनत रही उनके, तो कहत हैं कि "गंगा नहुआवे ले जात हम माई के अपने, तो हमहू के ले चला।" तो कहे, "तू का करे जाबू, तोहार तबे बहुत उमर पड़ी बा, तू बाद में चली जाऊ, माई बुढ़ाए गया, माई के नहुआए लाई जाई।" कहीं, "नहीं, नहीं, हमहू के ले चला, हमरे महतारी के ले चला, अपने महतारी के हम नैहरे से बोलाए ले, हमार महतारी आए जाए, हमरे महतारी के ले चला, हमहू के ले चला।" कहे, "चला भाई, जो सब जने चलबे तो चला।" ठीक है भाई, सब जने तैयार होइ जा। अब सब जने भाई अपन अपन कपड़ा लत्ता धरे लागेन झोरा में, तैयारी कइ लेहन। तो बेटौनू कहेन कि "सुना, माई के लिए हमरे खाना बनाए दिया, अपने सबके लिए बनाए लिया, सबके लिए बनाए लिया।" कहीं, "ठीक है।" तब वो का कहीं पतोहियो कि अपने सास के लिए जौन आटा के चोकर होत है, वही आटा के चोकर में नून मिलाए के और वही के रोटी उनके लिए बनाई और अपने लिए पूड़ी, कचौड़ी, सब्जी, गुलगुला सब बनाई अपने लिए, अपने महतारी के लिए, अपने मनसेधु के लिए, तीन जने के लिए अलग बनाई और महतारी सास के लिए अपने वही आटा के चोकरे के रोटी बनाए के उनका अलग गठियाए दी, आपन सबका अलग गठियाए ली, तैयारी कइ ली, झोरा में भर ली सब सामान। अच्छा भाई, पहुँच गए सब जने गंगा जी के घाटे। भाई पैदरे निकल गए घर से। पैदर चलत, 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 चलत गंगा घाटे जब पहुँचन तो सब भाई सब भूखान रहा। बेटौनू कहे कि "खोला, खाना वाना खाए लीन जाए, खाए के सोवा जाए और सबेरे उठ के नहावा जाए।" कहीं, "ठीक है।" अब बूढ़ा के बरे तो जौन चोकर के रोटी पोए रही, बूढ़ा के पकड़ाए दी, कहीं, "ले अम्मा तू खा।" और अपने सबके तीनों जने बैठ के जौन पूड़ी, सोहारी, गुलगुला, कचौड़ी सब बनाए के ले गए रही, सब्जी पूड़ी सब, अपन तीनों जने ओका खाएन। अब बूढ़ा कहत हैं कि "ये सब काव खात हैं, हाली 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 खाए लेत बाटेन, और हमसे तो ई कटते नहीं न, पता नहीं का बनाए के देहे बाई, ई का जनी का बाई, कटते नहीं न, इतना करेर होई गे बा, आ ये सब तो खाए लेत बाटेन।" अब बूढ़ा के बार बार मुँह पतोहियो लखे जाती हैं कि बूढ़ा से कटत नहीं ना। अब बेटौनू जान पइहें तबहिन बहुत बोलिहें, न जान पौतेन तो सही रहा। अब बेटौनू खाए में लाग हैं, भुखान रहे, खाए पी के कहें सोई, सबेरे उठ के नहाए के बाटे। और बूढ़ा अपन बेचारो खाए पी नहीं, जो कटबे नहीं भा तो अपन वैसे बांध बूंद के धई दी। धई दी तो उनके महतारी आई, पतोहियो के महतारियो आई तो कहीं कि "खाए लिहू बहिनी?" कहीं कि "हाँ, तू खायू?" कहीं, "हाँ, हम सब तो खाए, हम सब तीनों जने खाए, मजा आई गया खाए में। अब खाए पी के चलते ही सोवे।" कहीं कि "चला भले केहू खायू, और खाए खाए गदही हुआ।" अब उनके मुँहे से इहे निकरा। अब भाई खाए पी के सब सोई गए। बूढ़ा बेचारो रात भर कलझत यहाँ भूख के मारे, एक तो थकी रही, पैदरे चल के आई रही गंगा जी घाटे, और दूसरे थकी रही, और तीसरे भूख के मारे जौन बा बेचारो परेशान रही, रात भर उनके नींद नहीं आई। अब उनके मुँहे से निकरा रहा। अब उन्हीं के ऊपर जौन बा करत सोचत हैं कि बताओ, हमरे सब कुछ आए, हमरे बरे चोकरे के रोटी पोई के लेके आई, हमका दिही, हमसे न कटत बा, न कटबे भा, न खाए न पाए, वैसे धरा बा। आ ये तीनों जने अपन खूब बढ़िया से खाई। अब उनके मुँहे हमेशा जौन बा रात भर सराप है निकरा उनके बरे, सराप निकरा खूब, अपन रात भर सरापी। तो अब सबेर भा, अब उनके नींद अउबे नहीं भा तो का करें। तो बेटौनू कहत ना, "चल माई, चल, चल, सबेर होई गया, चल नहाए चल।" कहीं, "हाँ, चला बेटवा नहाए।" सबसे पहले बेटवा महतारी नहाए आयन, नहाए आयन, नहाए के निकरी आयन। अब फिर वह महतारी बिटिया गई नहाए, महतारी बिटिया गई नहाए, बिटिया तो निकरी आई, महतारी वही में रह गई। रह गई तो बिटियो कहत हैं, "हे हमार माई, हम गए रही, कहाँ चली गई, कहाँ चली गई?" तो थोड़ी देर बाद वह सीपो सीपो कह के वो गदही बन के निकरी। तो इनके महतरियो कहत हैं, बेटौनू के कहत हैं कि "ये देखा हो, हमार भखवा, मुँहक भखवा लाग गवा जानो। कहे कि खाए खाए गदही हुआ, पूड़ी गुलगुला सब बांध बांध लेके आए रही, कहीं खाए में खूब मजा आवा। अब ये हमरे मुँहे से निकल गया, खाए खाए गदही हुआ, तो सही गदही होई गई। अब का होए?" अच्छा भाई, तो कहत ही, "हमार माई का जनी कहाँ गई, कहाँ गई?" तो कहत ही ससुइयो, "या यही तो ही तोहार माई, खाए खाए गदही भय हन निकरी हैं।" तो कहत ही, "ये हमार माई ही, गदही हमार माई है?" कही, "हाँ, यही माई, हम निकर जात देखे और निकरत देखे, सिपो सिपो कही के अब निकरी।" तो अब भाई बेटौनो बहुत परेशान भए, कहीं, "ई तो गंगा जी नहाए आई रही, ई का होई गया?" तो महतरी कहीं, "अरे, खूब नीक नीक खाई, खूब मन से, गदही होई गई, का जनी के के सराप लाग, गदही होई गई।" बेटौनो से कहीं, कहीं कि अब जा का करबे, अब सिपो सिपो करती हैं, इनका एक ठे रसरी लावा और रसरी से बांधा, बांध के लई चला। बेटियो रोवत हैं, कहती हैं, "ये तो गजब होई गया, अब का होई, हमार महतारी तो गदही बन गए, जौने एक बरे गंगा नहुआवे लइके आए इनका, ये चले हमार महतारी नहाए लिए, ये तो भैया गदही बन गए, अब बूढ़ा के देखा टना टन खड़ी हैं, बूढ़ा के कुछु नहीं भवा।" अब बूढ़ा भाई भक्तिन रही, पूजा पाठ में रही, उनका मन लागत रहा, निश्छल रही, कबो केहू को कुछु नहीं कहत रही। आ इनके छक्का पंजा रहा माई बिटिया के, दोनों जनी के। तो भाई अब धीरे धीरे सब जने उनका गटई में रसरी बांधे, सिपो सिपो कइके गदहियो के लइके रसरी बांध के लइके घरे आए। घरे आए तो अब बिटियो रोवत हैं, चिंता करते हैं कि अब बतावा आप, हमार महतारी गदही बन गए, अब कैसे का होए। एक दिन गाँव से बोलउआ आवा बूढ़ा के हियाँ दुरदुरिया चबाए के बरे, तो बूढ़ा के पतोह, बूढ़ा तो जाए नहीं सकती, तो बूढ़ा के पतोह का सब बोलउआ आवा, तो बूढ़ा के पतोह कहीं, कहीं हम ना जाबे, हमार महतारी गदही बन गए बा, हमार महतारी अगर गदही से फिर से हमार महतारी मेहरारू बन जाए, जैसे रही वैसे होइ जाए, तब तो हम जाबे चबाए, नहीं तो हम ना जाबे। तब बूढ़ा कहीं, जा मान मानता मान्यू जाए के, जौन गलती भय ओका क्षमा मांग्यू, मान मानता मान्यू, मान मानता मनबू तो तोहार की जान सुनबे करें अवसान माता, गलती जौन भय ओका गलती क्षमा मांग्यू। तो कहीं कि ठीक है, कहीं ये अम्मा तुहूँ चला, तुहूँ चला मान दे तू हमरे अम्मा के बरे, तो बढ़िया रहा। अब भाई सास पतोह दुनो जनी गई, दुनो जनी गई हुआँ, पतोहियो भाई अपन मानी वानी, पतोहियो मान वान के अपन आई। अब बूढ़ो मानी कहीं कि जैसे जौन करनी करने तो उनका फल मिलिन गबाए, लेकिन अब उनका मनई बनाए द्या, मेहरारू बनाए द्या, महतारी बनाए द्या, उनके बहुत परेशानी है, वे महतारी के रूप में कई द्या। अवसान माता गलती जौन के हो, ओका गलती क्षमा करब। दुनो जनी मान माने आई कि अगर हमार महतारी गदही से मेहरारू बन जइहें, हमार महतारी बन जइहें, तो हम सात सुहागिन बोलाए के हमहू अपने घरे दुरदुरिया करब। अच्छा भाई, मान मान आई, तो कहत हियाँ, "हे अम्मा, हमार अम्मा गदही से मेहरारू कब बनिहें, कब हमार महतारी बनिहें?" तो कहीं, "अरे, ऐसे मोहे कवर थोड़ो आए, मान मानता मानत मनई तो धीरे धीरे पूरा होत है। अगर सही रहत मनई, सही काम करत है, करम सही करत है, तो मनई के जल्दी पूरा होत है।" तो वही दिन से फिर बूढ़ा का भाई खूब सेवा करे लागी, सेवा करे लागी, खूब गोड़ हाथ मीजे लागी, नहवावे धोवावे लागी, खवावे पियावे लागी, खूब सेवा करे लागी। तो बूढ़ा के मुँहे से आशीर्वाद निकरा। अवसान माता तो जनती नहीं है कि बूढ़ा धर्मी कर्मी है, बूढ़ा के मुँहे से सराप निकरा। जब बूढ़ा के रोटी देहे रही, भूसी के रोटी, तो वही से सराप निकरा कि खाए खाए गदही हुआ तू। अब बूढ़ा जो कुछ करिहें, बूढ़ा आशीर्वाद दिहें, तबे वो मनई बनिहें। अच्छा भाई, जब बूढ़ा के सेवा वो खूब करे लागे, तो बूढ़ा के मुँहे से आशीर्वाद निकरा। कहीं चला, कोनो बात नहीं, होत हमार पतोहिए, आ पतोहिए के महतारी है, चला कोनो बात नहीं, आशीर्वाद दे दी, महतारी बन जाए। रोवत बिलखत बा बेचारी। बूढ़ा खूब सेवा पाती की, खाना पीना दो चार दिन खवाई, सेवा पाती की, बूढ़ा के मुँहे से आशीर्वाद निकरा। जा अब जौन किहू तौन किहू, मेहरारू के रूप धइले अब मनावे लागी अपने देवी देवता से, जेकर पूजत रही अवसान माता से कि हे अवसान माई, गलती के क्षमा, गलती तो उनका, गलती के तो अपने सजा उनका मिलिन गए बा, लेकिन अब उनका गलती के क्षमा कई द्या, उनका मनई बनाई द्या। आखिर हुए तो हमरे पतोहू के महतारी, कौनो बात नहीं, रिश्तेदारिन हुए, मनई बनाए द्या भाई। दूसरे दिन सबेरे जौन बा देखत हैं तो जहाँ रसरी में बांधी रही और वहीं अपन मेहरारू बन के बैठी हैं, रसरी वैसे बंधी बा। सबेर भा तो चिल्लाए लगी कहीं, "ए अम्मा, ए अम्मा, देखा हमार माई तो मनई के रूप ले ली गदही से।" तो कहीं, "अब का देखत या, जा रसरी खोला, रसरी खोल के लइके आवा। अब जौन किहू तौन किहू, किही बहुत, लेकिन अब ना किहू।" अब भाई जो उनका रसरी खोल के लइके अपने सास के लगे लइके आई, तो ससुइयो के गोड़े गिर परी हुए। महतरी उनके कहीं कि "अरे दीदी, हमसे बहुत बड़ी गलती होई गे, गलती के तो सब सजा हमका मिलिन गे, लेकिन हमसे बहुत बड़ी गलती होई गे। वहीं तुका का जनी काव लइके पोई के देहे रही बिटियऊ हमरे, और वहीं हम सब पूड़ी कचौड़ी गुलगुला खाए, तो यही सब से नाते हमारी दशा भय। हम तुका नहीं जानत रहिन, कितना धर्मात्मा, इतना पूजा पाठ वाली है, हमसे सबसे बहुत बड़ी गलती हो गई।" तो बिटियऊ से कहे लगी, "गलती के क्षमा मांगा अपने सास से, तोहार सास ऐसे वैसे नहीं ना, बहुत पुजारिन है, बहुत धर्मी कर्मी हैं, आ इनका कबो अनादर न किहू, जैसे तू किहू त ओके सजा तो हमका मिलिन गे। हमहू नाहीं पूछे एक्को आखर कि हाँ चला बहिनी तुहू खाए लिया। हमहू खाए, खाए में खूब मजा आवा। चारों पूछी कही तू सब का खाया, कहें कि हम कुछ बताइन नाहीं यही बरे। तू का जनी का इनका देहे रहू, इनके दांतवे से नाहीं कटा, भूखी रही बेचारो रात भर, उहे हमरे सराप लाग। लेकिन अब इनका अनादर कबू न किहू, अपमान कबू न किहू। अपने से पहिले इनका खवायू, इनका सेवा सहाय किहू, इनके मान सम्मान किहू, तबे तोहार भला है। कहीं ठीक है अम्मा। अब दुनो जनी बिटिया महतारी गोड़े गिरे लागी, दुनो जनी गलती के क्षमा मांगी, कहीं कि हे अम्मा, हमरे गलती के क्षमा कइ दिया, जौन हमसे गलती भय, हम जान नहीं पाएन, हमसे बहुत बड़ी गलती भय, हमरे गलती के क्षमा करा। दुई अँखी कीन अपने महतारी मौ तुहमा, हम तो हमरे महतारी को तो सजा मिलिन गे। गलती के क्षमा किहीं, बूढ़ा कहीं जा, जैसे रहू वैसे रहा अपन आराम से। हम तो कबो तोहार हाथ नहीं पकड़े, न कबो तोका कुछ दिए लिए गए, लेकिन तू पता नहीं काहे दुई अँखी किहू हमरे साथे, तो ओकर सजा तो भाई अवसान माता के, जो हम भक्त है अवसान माता के पूजा करी थे, उन्हीं के मनाई थे, उन्हीं के सहारा पर अपन जिंदगी काटत है, तो उन्हीं के सहारा बाटे हम। जा ठीक से अपन रहा, सद्बुद्धि तोका भगवान अवसान माता सद्बुद्धि दिए, तोरे बुद्धि दिए, तो अपन आराम से रहा। महतारियों को फिर कहीं जा माई अपने घरे, तू हमरे घरे हमका सबका आराम से रहाए दे। उनके अपने महतारी के अपने घरे पठाई दिहीं। आ ये तीनों जने फिर आराम से रहाए लागिन। वही दिन से बूढ़ा को खूब सेवा करे लागी, खूब आराम से रहे लागी, खाना पीना, कपड़ा लत्ता खूब ध्यान दिए लागी, बूढ़ा के सेवा करे लागी और बूढ़ा के साथे साथे अवसान माता के पूजा करे लागी। हे अवसान माता, जैसे हमरे महतारी का गदही से मनई बनायू, फिर से हमरे गलती के क्षमा किहू, हम माता रानी ऐसे हमेशा ऐसे हमरे गलती के हमका सद्बुद्धि दिया, हमरे गलती के क्षमा करा माई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई रही। ऐसे हमेशा दुनो जनी सास पतोह पूजा करे लागी, आराम से रहे लागी। हे अवसान माता, जैसे उनके सबके गलती के क्षमा किहू माता रानी, ऐसे माई जे जे तोहार पूजा पाठ करे, सबके मनोकामना पूरा करा, सबके साथे चमत्कार करा, सबके गलती के क्षमा करा माई, सबके साथे ऐसे आपन आशीर्वाद बनावा, सबके साथे ऐसे आपन चमत्कार करा। जे जे कहानी सुने सुनावे, सबके साथे आपन चमत्कार करा माता रानी। जय अवसान मैया की जय। जे जे बहिनी दीदी हमार कहानी सुने और सुन के अपने आस पड़ोस में, अपने रिश्तेदारी में सबका सुनावे। यह चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा। कहानी सुने और सुन के आनंद लें कहानी का और कमेंट कइके बतावें कि आपका कहानी कैसे लाग और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। जय अवसान माता की जय।